अरे यार सेठ। हाँ, बतावा नौकर। अरे कौन रास्ता बताए बा यार? अरे रास्ता बहुत बढ़िया है। अरे कौने खाई में जात है यार तू? आय? ए सेठ, अरे यार सेठ, गए हो, गए हो, अरे गए हो, अरे राम हो, अरे यार सेठ हो, गोड़वा तो गवा हो, अरे गोड़वा गवा यार। हाँ भैया, अरे प्रिय दर्शकों, हम हाथ जोड़कर आप सबको भैया प्रणाम करते ही। भैया, अगर जाने अनजाने में भूल चूक गलती हो जाए, भैया क्षमा मांगत ही, क्षमा कर दिया। भैया, आप लोगों से हमारी विनती है कि हमारा वीडियो आप लोग जरूर देखें, अच्छा होए बुरा होए भैया, ओमा कमेंट करके बतावें कि का कमी है। और भैया, आप लोग अपन प्यार दुलार आशीर्वाद हरदम बनाए रखें भैया, हमहू लोग आपके छोट भाई है भैया। और जे केउ अगर हमारा चैनल सब्सक्राइब ना करे होए, वो चैनल सब्सक्राइब कर ले। और भैया प्लीज 2-4-10 जनक लगे हमारा वीडियो शेयर जरूर कर दे भैया, हमरो थोड़ा सहायता मदद कर दे भैया, हमहू सब मेहनत करते हैं भैया। ठीक है भैया, प्रणाम भैया। नौकर, जल्दी जल्दी चला यार। अरे कहाँ चली हो सेठ? अरे चला, सेतापुर तक चला क्या है? अरे यार सेठ, तू तो मार डावत है यार। अरे आराम से चला, जल्दबाजी ना बा। तोका कहे यार कि गाड़ी कैले कि वो बैठा के लिया चला, चला। अरे गाड़ी का होई कह के? तो यार 900 रुपया का देत है यार, तू हमका दौड़ा के मार डावत है ही यार। अरे नौकर, नौकर तोका पैसा देत ही, काम करा। अरे पैसा देत है तो का करबे हम, का जनी ईंटा भरे है कि पाथर भरे है, कितनी वजन बा ई? अरे वजन तो रहबे के, सामान हा तो। अरे यार सेठ यार, इस नौकरी न चल पाए हमारे तो है, समझे कि नहीं? अरे भैया, कमो कैले काहे खातिर? देखा, एक बात सुन ले सेठ। हाँ नौकर, बोला। अब हम लेके चल ना पाउब। ये दोपहरिया में न पानी मिलत, न दाना मिलत है। अरे नौकर, चला तोका लिया चलत ही, थोड़ी दूर और है। अरे तू थोड़ी दूर, थोड़ी दूर कह के हियाँ 30 किलोमीटर तो पैदल लेके चला आया है। अरे नौकर, 1 किलोमीटर बचा है अबे बस। अरे 1 किलोमीटर हम हियाँ कदम ना चले के हिम्मत बाटे सेठ। अरे नौकर, तोका चला 100 रुपया बढ़ा देबे। अरे तोहार 100 रुपया हमके लेके चला जाए रसूलाबाद। अरे रसूलाबाद ना जाए, तो दवाई ले ले जब तबियत डाउन होए तो। यार सेठ, इस नौकरी हमार तोहार न चल पाई। देखत है उठते ना बा, का जनी का भरे आए। अरे राम हो। अरे। अरे सेठ बचावा थो। अरे कहाँ गिरा है? अरे यार सेठ हो। अरे उठा नौकर, उठा, उठा, उठा नौकर। अरे यार। का कुछ खाए ना है का तू? अरे सेठ खियाया है। चला दुकान तो खवाइत हम। जब से स्टेशन पे उतारे यहाँ धई के घोड़वन के ना खेदत लेके चला आवत है। अरे चला खवा देबे अगवा, दुकान आगे मिले खवाउब तोका हम। एका यार उठावा यार सेठ, बहुत वजन यहाँ, एमा का भरे है? अरे नौकर, एमा कपड़ा लत्ता है। अरे कपड़ा लत्ता ये इतना वजन होत है? और का, बहुत कपड़ा लत्ता है। हमका लागत है एमा माल पानी भरे है तू। अरे कुछ माला हुआ है में। चला उठावा। अरे नौकर, नौकर ना उठावा तो। यार सेठ देखा, उठे उठे ना हम गए एकदम थक। ना, काहे बिना तो पैसा देइत हम? अरे यार, पैसा दे का करबे हम, ई पहाड़ हमसे उठोबिया? हम एका उठोबे सामान, तो काहे बिना करे, जब सामान हमका लइ जाए होत, तब हम लइके चला जाए सामान। अब ई मारा तोका करे ले चला सामान। अब है हम छोड़ के जाब चला हियाँ। अरे नौकर ले ले यार, चला यार। यार उठत ना बा यार। नौकर उठा, आराम से चला, पकड़े ही। ये पहलवा उठवाई दे होते। चला, पकड़ ले, चला। हाँ, चला आराम से। यार सेठ, बहुत वजन है यार। हाँ, नौकर, आराम से चला। नौकर। काहे यार मारे बिना लखे है हमका यार? का भा? अरे चलो, हे वो मोटरसाइकिल वाला आवत है यार, 10-20 लागे यार, छोड़ दे यार, काहे मारे हमार जीव मारत है तू? एकदम बेवकूफ है यहाँ का तू? केथा के? अरे जब इनका मोटरसाइकिल 20 रुपये, 25 रुपये दे चाहे, हम टेम्पू न कर लेइत। अरे यार, टेम्पू काहे न कर लेता यार? यार, तू न कहबे का? का कही हम इनका? हे यार, देखा। टेम्पू अरे राम हो। मोटरसाइकिल ना कर पाए हम, 20-25 रुपये ना दे फोकट का। हमारी बात कह लेता ही। का बतलाब्या? ये झाखर तू लाद दे है हमारे मूड़े पे, देखा था मूड़ हमारे बार झर गया है। झाखर ना हटाई, सामान है बहुत महंगा एमे। अरे यार सेठ, तोहार सामान है, हमार सामान थोड़ा बाटे। अरे हमार हइये हटे, अरे पैसा लगा बा एमे बहुत। कहो भैया। हाँ। अरे हम कहत रहे यार, मोर भाई है यार, हम थक गया है यार। ये हमार सेठ ना वहन, एक कंजूस हन। तू दिखा दे। हाँ, ये पैदल है लइके दौड़त चला आवत है भाई, 30-40 किलोमीटर, 1 किलोमीटर अगवे बा, 1 किलोमीटर अगवे बा। हम तोको बम्बई से आवत ही। पैदरे? हाँ, नाहीं यार भैया, प्रतापगढ़ में उतरे ही। हाँ, अब उनका कहे टेम्पू कइ लिया, टेम्पू कइ लिया। हाँ, कहेन 1 किलोमीटर बा, 1 किलोमीटर बा, लइके चला आएन 30-35 किलोमीटर पैदल है। ए नौकर, ज्यादा टाइम ना लगाओ सुरती खाए में, जल्दी चला। कहा था 1 किलोमीटर बचा है। ए, तहीं यार। तनी हो गोड़ाए ले। ये सुरतिया कितने में आवत जानत है? कितने में आवत है? 5 रुपये का आवत है। तो? 25-30 बीरा होत है। एक बीरा तोका दे दिया, कम ना होइ जाए? ना हो गया हमका। मोर भाई यार, छोड़ दे यार। जब तू हमका सुरती ना खाओ, तो हम तोका काहे छोड़ी? देखे, हीरो बन के खड़ा है, ई गाँव आटा है, ठीक है? हाँ, तब का करी? तो तू हमका मारे बिना रखे है? अरे नौकर, तोका पैसा देते, पैसा तोका दे, पगार तोका देबे, काहे बिना तोका रखे ही हम? पगार देबत का करबे, मारी देबे हमका? अरे तू जियत हवे, कहाँ मरा हा? कहो भैया, हाँ। तो छोड़बे ना यार? नहीं। यार, कौनो रास्ता बताई देते यार, हम ऐसे चला जाए, कौनो कोई निचकहरे वाला रास्ता बताई देते यार। साथ कर बताई? हाँ भैया, मोर भाई है यार। ये जो रास्ता दिखाता है, हाँ? एका छोड़े ना रच्चो। हो वाला। हाँ, यही वाला। हाँ, हाँ। सीधा सीतापुर पहुँचाए तोका। एक पकड़े, ऐसे पकड़ चला जाए? हाँ, सीधा एकदम। पकड़ लेबे, चला जाबे? हाँ, हाँ, चला जाबे एकदम। ठीक है भैया, ठीक है, जाते ही आए। हाँ, हाँ। हाँ, जा भैया। फिर सुरतिया हमका ना खबो क्या? सुरतिया ना, अब है फुर्तिया दे तोका। देखा तो है, ये 1 रुपये देवइया नहीं है, 5 रुपये तंबाकू ली नहीं तो हम बम्बई से पहुँचा है। हाँ, पहुँच गया, जा, जा, जा। जाने? हाँ, बतावा। कहे न कि ये रस्तो पकड़ ले। हाँ। पहुँच जाबे। रस्तो पकड़ लेबे तब जा पहुँच जा। हाँ, हे हम पकड़त ही हम। ए नौकर, सुरती हमो खिया। ला सेठ। ना, रहा दे, ना खाब। तू सिगरेट पिए वाले मनई कहाँ सुरती खाबे? हाँ, चला, उठावा। रस्तो पकड़ ले ना। अरे, रस्तो पकड़त हा तो। अरे। अरे, नौकर, रास्ता पकड़ जात है। अरे यार सेठ, तू सुने नहीं? रास्ता पकड़ ना कहे यार, रास्ता चल के जाबे तब पहुँचब्या। उ तो कहे से रास्ता पकड़ ले, सीधे पहुँच जाबे। एकदम तू एकदम बेवकूफ है, वो बेवकूफ है यार, जब तोका रास्ता बताए है। चल उठा, पेटी उठावा। का है? सामान उठावा। थोड़ के पढ़ा लिखा कम है। हाँ तो। एका उठवाउबे? अरे यार, नौकर कैसे मनई यार तू, उठावा। भाई। हाँ, चला उठा, थोड़ा हाँ लगा दे। हमार जिंदगी लागत है खत्म हो जाए। चला, हाँ, चला जल्दी पहुँच जाए। लेकिन इतना वजन हमा लाद दे है। हाँ। ई कौना जन्म के तू हमसे बदला लेत है? अरे भैया, बदला नौकर हम ना लेत ही। अरे यार सेठ। हाँ, बतावा नौकर। अरे कौन रास्ता बताए बा यार? अरे रास्ता बहुत बढ़िया है। अरे कौने खाई में जात है यार तू? आय? ए सेठ। अरे यार सेठ, गए हो, गए हो, अरे गए हो। अरे राम हो। अरे यार सेठ हो, गोड़वा तो गवा हो। अरे गोड़वा गवा यार। अरे राम हो। अरे हमार नौकरवा कहाँ चला गवा? अरे राम हो। देखी कहाँ चला गवा नौकरवा। अरे राम हो। कहो, ए, हियाँ का करता हा? ई भजन गावत है, अउबे तोहू गउबे। हमार सामानो ना चुरा लेता हा? सामानवा तो है, हियाँ हमार गोड़ टूट गया, के फिकर तोका ना बा। अरे जल्दी निकला, चला जल्दी, 1 किलोमीटर बचा है घरा। सेठ देखा है, चल ओल ना पाए, ठीक है कि नहीं? हाँ। हम नौकरी तोरे हियाँ ना कर पउबे। अरे काहे बिना? अरे यार तू अबे नारे खोरे ससुर कहीं हमका दौड़ावत हा। हाँ, ये हमा का जनी का तू भरे यहाँ, ईंटा भरे यहाँ, पाथर भरे यहाँ, ई ससुरी उठत यहाँ, चलत यहाँ, पानी भी यहाँ हमार कलेजा सार सुखात है। अरे नौकर तोका चला पानी दुकान में ले, पानी पियाए है दुकान पे। अरे राम। थोड़ी दूर घरा है। अरे राम हो, जिंदगी हमार झंड हो जाती है एमे। अरे राम हो। आजा। अरे कहाँ आ जाए यार सेठ? नौकर आवा। अरे तोहार नौकरी, तोहार नौकरी बहुत कठिन है सेठ। हमार सामान कौनो चीज टूटे ना चाही। अरे हमार गोड़ हाथ टूट गया चले, लेकिन तोहार ना टूटे के चाही। हाँ। आवा, एक ही कहे आओ, वहाँ कहाँ चला जाता है हीरो मजेस्टिक बने। अरे यार सेठ, तोहार नौकरी बहुत कठिन है। नौकर थोड़ी दूर और है बस, पहुँचे वाला है। नौकर जल्दी जल्दी आवा हो। अरे कहाँ जल्दी जल्दी आई? का हो सेठ? अरे राम हो। ए सेठ। आवा जल्दी जल्दी नौकर। अरे तू हमका पाकिस्तान के गदहा समझ ले यहाँ का? तू पहाड़ पुहाड़ नार खोल लइके डकावत हा। नौका जल्दी जल्दी भाग गया बा। अरे यार, कहाँ भागी आई, तू भाग जात हा। एका छिदौबो करबे कि खाली हमही लाद के चलावत ही? अरे उठा लावा, काहे बिना तो पैसा देत ही? हम आज के बाद हम तोहरे गांव कबो आउब ना, तोहर नौकरियो न करब, इहो जान लेहा। अरे थोड़ी देर रहा, सेतापुर थोड़ी दूर रहा पहुँचे खातिर। थोड़ी दूर करत करत हमका लागत है इलाहाबाद बराबर दौड़ा लेहे यहाँ। अरे जल्दी आवा यार। ई नौकरी करे से अच्छा है गोबर काढ़ ले चले। यार सेठ, ऐसे कैसे चले यार? हाँ नौकर, आवा। अरे कहाँ आई यार, देखे। रास्ता बढ़िया है। ए! सेठ यार, तू एकदम निर्दयी नहा का? हम का करत ही हो? अरे यार, हम एका लइके चढ़ी ओढ़ी कैसे यार? अरे नौकर, चढ़ जावा। अरे यार, देखत हा, जौन जौन रास्ता तू लिया चलत हा, तू हमका घोड़ा गधा समझ लेहा का? अरे चलावा, हम बाटे अगवा ही। अगवा तो रहबे करबे, पीछे तू थोड़ा रहबे। हाँ, जल्दी चलावा। हम यार सेठ गा ही एकदम थक। हाँ तो? अब हम चल ही ना पावत है। अरे भैया चला यार नौकर तू, नौकर। हाँ सेठ। अरे पहुँचे वाला, आवा जल्दी जल्दी। अरे हमका लागत है तू पहुँचाए देबे हमका रसूलाबाद में। अरे जब तोहार कागज पूरा होता पहुँच रसूलाबाद। सेठ यार। हाँ नौकर। हमार पानी पिए बिना जान जाती है यार। अरे तोका पानी मिले। अरे कहाँ ये तालाब खोदाए है? तोका पानी बहुत जल्दी मिले। पानी पियत पियत हमका लागत है हम सुरधानपुरी चला जा। नौकर। हाँ सेठ। आवा, थोड़ी दूर है रास्ता। अरे तू थोड़ी थोड़ी दूर कइके आज हमका ढेर दूर पहुँचाई देबे। ओ, अरे कुछ का भा हो? अरे जंगले में का होए, भूत प्रेत बोलिए। कुछ बोलत है का ई? भूत रहत है नहीं है। भूत रहत है? हियाँ छैगोड़ना रहत है। उ का बाटे? गुखाना सियार रहत है। गुखाना सियार रहत है? और का? का करत, काटस का ई? चला नहीं, नोच लेंगे, नहीं काटे, पता चले तोका। चला, आओ नौकर। आज तू सेठ जान ला, आज हमार सब काम होइ गए, ठीक है? हाँ, ठीक है नौकर, आवा। ये जौन जौन तू जंगले जंगले घुमावत हा, का मालिक? हाँ सेठ। आज तू मार जौबे का जान लेहा। बाबू साहेब, भीख दे दिया। अरे तो इतना हट्टा कट्टा जमीन उ है, शरीर है, अरे कमाल हमारे, कमाल तो उमर है। कमाए को तो का हम ये भीख मांगे? अरे चल, हमें के नौकरी का काम धाम तोका लगा दी, काम कर, चल नौकरी कर। का ते जब कमाए को तो तू रे का भिखिए देवे? चल भाग, भाग, भाग। जाता है विनाश हो, ये सब तो हाल उड़ गए, हमका भीख ना दिया। सब तो है बर्बाद। जाने? हाँ। बहुत हरामखोर सेठ है भैया ही। अच्छा, ऐसे है का? अरे, हमका प्रतापगढ़ स्टेशन से सरवा पैदल लिया चला आवत है। अच्छा। ये पर्वत लाद दे हमरे ऊपर, जैसे संजीवनी बूटी लेके जात ही। का भाई में? अरे, हम का जनी का भरे है सार, एकदम पहाड़ वजन भा है। अच्छा। बहुत कंजूस है ई सरवा ई। कहाँ एका पकड़ ले आप? बहुत सही बद्दुआ दे यहाँ। जा, ये लुटू जे, हम भीख ना दी, इतना कंजूस। हम तो कहत है कि सब ढह गया, बर्बाद हो गया। सब ढह गया, तू बचा रहना, देखा भगा भुगा दे। अब ठीक है, अब जात है ये, देखब नौकरी न कराबे के हम। चलो ठीक है। जा तू मांगा खा। नौकर। हाँ सेठ। घरे पहुँच गया ही। हाँ सेठ, घरे पहुँच गया ही और हम वहीं पहुँची जाई। कहाँ? सेठ, एक काम करा। हाँ। अब हम तोरे ये काम नहीं कर पाऊ। काहे? अरे काहे का आवा है? मारा तू ससुर का एक जोत के बहाई दे है। 1 किलोमीटर बा, 1 किलोमीटर बा, 30-40 किलोमीटर लेके चला आया है। ऐसे नौकरी होत करता हो? अरे अब पैदल आवत है, धीरे धीरे ले जाएगा, कैसे हो गया? देखा, हम साफ साफ बात बता देते हैं। हाँ नौकर, बोला। हम तोरे यहाँ नौकरी न के पाऊ, तू हमारा हिसाब कर दे बस। हिसाब उसाब मिले ना, हम तो घरे पहुँच जाही। कैसे ना मिले यार? नाही ना मिले यार। कैसे ना मिले? हम तोरे यहाँ हिसाब लेके जाबे, ऐसे कैसे ना देबे? नाही ना देबा, कैसे? कैसे ना देबे? अब हम घरे पहुँच गए ना। कैसे ना देबे? नाही, हम घरे पहुँच गए, तू जा पहले भाग। काहे मारत हा तू? भाग यहाँ से। तू हमरे यहाँ काम करे, हमका हिसाब दे। ना, हम घरे पहुँच, भाग यहाँ से, भाग, भाग यहाँ से। तोहार नाश हो जाए, तू लूट जाबे, बर्बाद हो जाबे। हाँ, भाग, भाग यहाँ से। हाँ, जात है ये। हाँ, भाग। आपन सामानो देख ली, टूटा फूटा ना है, ना सामान टूट गया होए। अरे, एने पैसवा का हो गया हो? एमे से पैसवा लेके नहरो में लुकवा दे का ई? हमका लागत लुकवा दे, लेके चलो गवा। अब नौकरो पता ना कहाँ मिले अभी। अब का करी? लुट गए, बर्बाद होइ गए। अब ऐसा काम कभो न करे चाही। सब लुट गए एकदम, हम एकदम बर्बाद होइ गए। भिखारी साला दुआ दे, ओकरे बाद जौन नौकर आ साला नौकर बहुत दुआ देत रहे से। अब का बताई, अब एकदम बर्बाद होइ गए।